का बे? ए गबरू भैया, ए, ए, गबरू भैया, उठा, उठा, ए। का बे? ए गबरू, ए भाई, गबरू। का बे? कुछ सुना नहीं का तू? का बा? सुना नहीं का? का भवा? गौना नहीं सुना का तू? अरे तो बाप, का भवा? मारे एकदम देखत जा। सारे का लग गवा। नौना से लग जाए। सुने नहीं का? सारे का देख लग कट गया नहीं, का गिरा है? गौना में सुने नहीं का बे, का कब हुआ? सही में नहीं सुने बे? हमका का पता? यार, का बे, एकदम सुने नहीं थे कुछ। अरे तो, वो तो, ये तो मालूम चली कैसे? बताए ना पहले, मालूम चल जाएगी। चुनाव है 4 दिन बाद बे। चुनाव है तो ऐसे, ऐसे, ऐसे धक्का मार। मैं तुमको बता दूं, गबरू भैया, जल्दी। आओ, बैठा पहले, बताओ का हुआ, बैठा। मारे देखत क्या है, कट कूट गवा, लग लुग गवा। 4 दिन बाद चुनाव है। अरे, वो तो हमहू के पता बा, चुनाव बा। अब एक बोले, का नहीं बे? अरे, तो तू बताओ बे, तबे तो कहा, तू कहा था, का हुआ, का बताए नहीं बे, बताए नहीं। कहाँ बताया? तो वहीं बताओ, बता। तो फिर? का हुआ, बताओ। 4 दिन बाद चुनाव, का नहीं बताई? अरे, वो तो हमहू के पता बा। के के खड़ा होता है? हम खड़ा है अबकी प्रधानी में। पता नहीं पता रहन का? तू खड़ा है? हाँ। आओ बैठा, तोको बताई। आओ का करे के, आओ बैठा। बतावा। अबकी इलेक्शन है। हाँ। ठीक है, का तोको पता ही है। हाँ। हमको बताई दी है। हाँ। मेरे के आठी साठी तोड़ दे। हाँ। अब अबहीं रैली है। हाँ। ठीक है? हाँ। रैली है, जाते ही भाई नहा धो के आई थी। हाँ। और जो अपने पीछे वाली गलिवा है ना, हाँ। वहाँ लौंडा सब इकट्ठा कर लिया। हाँ। ठीक है? हाँ। अरे, एको लौंडा छूटे ना चाहिए। हाँ, हाँ। सब लइला वहाँ रैली में चले किया है। ठीक है। ठीक है ना? ठीक है। ठीक है, हम जाते हैं, नहा धो के आवत है। ठीक है, मैं जल्दी जल्दी लेके आओ। ठीक है। अरे यार, का भा यार, कब से लखत है, सारे ने भाई आए नहीं लिया के। का करत रही गया हुआ? आधा घंटा तो हो ही गया। तब वाला 45 मिनट हो गया, अभी तक आए नहीं पाए। पता नहीं कहाँ बाटेन। हाँ, भैया। मर गए। ए, हाँ, गबरू भैया। हाँ। कहो, आई गया? हाँ, गबरू भैया। यहाँ हो, तनी काम है, यहाँ कब है, कब है? ये चार जने के लेके आया का? और ढेर रहन, 50-60 ठी रहन है। कहाँ गए सब? आधी रास्ता आए कुछ दूरी। हाँ। ओकरे कहन, "कहाँ जाता है?" करके रैली में जाता, हमके गबरू भैया के रैली में। हाँ। कहन कि हम ओकरे के रैली में जाबे नहीं करब। हाँ। हाँ, ऐसे करके चला गए फिर। इन्हन तीन चार ठी आए नहीं, जबरदस्ती लेके आए, हाथ गोड़ पकड़ के। मतलब माहौल खराब होता है। माहौल खराब है, ये आए। टेंशन ना ला, हम वहीं। चला रैली में तुरंत है अब। हाँ, तू रैली निकली है, तू रैली लेके चला। हाँ, रैली लेके निकलेंगे पड़ी। हाँ। चला, और एक आध दो ठे मिलिए, ले लिए हो। हम रास्ता में मिली है उसके तो। चला आवा। चल। कहो भैया, आ गया? हाँ भैया, आ गया। तो रैली है आज, पता है ना सबका? हाँ, पता है। रैली आज अपने चौराहा से हनुमान मंदिर तक यह है। अच्छा। और फिर ओके बाद जब हुआं तक चलबे, और जब मुड़ के आवे लगबे, तो वह धोबियाना पूरा लेके आए। ओके बाद फिर हुआं तक खत्म करे के, आज जितनी रैली है, ठीक है? ठीक। कौनो दिक्कत तो चला भाई, चौराहा पे नाश्ता पानी वहीं कराई थी। ठीक है प्रधान जी। हाँ, घबराया ना, जौनो दिक्कत होई बताया। अरे प्रधान जी। ठीक है, आपके प्रधानी आपके अब हाथे में लगावे कि हाँ, चाहे जैसे होई। ठीक है प्रधान जी। एमा एक बात बतावा, चला जा। एमा नारा के सबसे बढ़िया लगाई लेता? हम लगाओ भैया। का हो? हाँ प्रधान जी। सही लगाई। भैया, आगे के चला तू बस। पीछे पीछे हम लगाओ दे नारा आपके। जवाब ही दो। घबराया जिन भैया, बस पूरा सपोर्ट तोरे साथ है, आपके पूरा घर परिवार साथ है। हाँ भैया, हाँ। चला। चला। चला, आज रैली निकाले का है। चलो, ठीक है। बोला। गबरू भैया मत घबराना, हम तोरे साथ हैं। गबरू भैया मत घबराना, हम तोरे साथ हैं। गबरू भैया मत घबराना, हम तोरे साथ हैं। लाल टमाटर ताजा है, गबरू भैया राजा है। लाल टमाटर ताजा है, गबरू भैया राजा है। लाल टमाटर ताजा है, गबरू भैया राजा है। गबरू भैया। जाना भैया? हाँ भैया। चला, आज चुनाव फैसला है। हाँ। चलो। चलिए, चला। वही बलकिया में। चला, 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 देने कर, चला भैया, चला, चला, चला। चला। भाई, कोई प्रधान नहीं आए का अबे? हाँ यार, कहाँ? का हो, काहे नहीं है प्रधान जी हो? नहीं है, कहता यार, काहे इतना लेट करता है वो? हाँ यार। बकचोदे है का वो? खड़ा है, वो इतना लेट। होए, मैं वो लड़के देखत हुई है, का होए? आज चुनाव गिनती आप। तो यार, चुनाव आवे के चाहिए यार। का बा हो? अब प्रधान जी। और बढ़िया है। हाँ, गबरू। बहुत लेट आवा था। बढ़िया है। अरे, तई काम रहा नहीं। आवा, शुरू करा जाए। हाँ भाई, शुरू करा जाए प्रधान जी। आवा। हाँ, कराओ, कराओ, कराओ। आवा। आवा। अबे नहीं, फिर से, नहीं यार, फिर से, फिर से। बेईमानी ना करवाया हो। हाँ, हाँ, चला। अरे। फिर से ला भाई दे। ए, वाह, वाह। अरे, वाह। वो जीत गया। कैसे? हाँ भैया, प्रधान जी। देखे नहीं का? अरे वाह, प्रधान। कैसे जीते? भैया जिंदाबाद, जीत गए भाई। अरे रुक जा, रुक जा तनी के। जीत गए। फैसला कैसे होइ गया? कइले बा कमाल हमर लाल घाघरा, ओ, कइले बा कमाल हमर। पहले यहीं खड़ा हुआ। ई प्रधान गलत बात है, मारत आओ। मारत नहीं है, इनका बुलावत है भाई। हाँ, प्रधान जी। पहले बताओ, ये का हुआ? वो जीत गवा, ये जीत गवा। जीत गया। कैसे? और का? हाथ उठावा। तू हमरे कहती रह के घरे कहती? तोहरे कहती। तो खुशी तो ऐसे होता हो। अरे प्रधान जी, अरे प्रधान जी, अरे प्रधान जी। सारे।